बिटिया बियाह आवत ही, आवत हू अपन यहाँ दमाद खोजे, हाँ? तुहें सबके हमरे खेत मिला बाटे है। हाँ सड़ुआइन, अरे नाहीं टेंशन जिन ला, आइब यार, आजै आइब हम। हाँ, सारे गाड़ी खाए लइहें, सारे लइके डब्बा चलिहें। नाहीं सड़ुआइन, एक मिला रहल सरवा न, उहे जात रहल, उही कहत रहे। नाहीं बस आलू बोए क हउए, खेत जोताए दिहे ही, एकदम चिकुल, एकदम क्लियर बा। खेते में अलुओ हम गिरवाए दिहे ही, मनई आवत हैं तुरंते बस बोआए। अरे चार मेड़ी हम चढ़ाई चला आइब, हम उहाँ जाती दिन भर आलू बोआवे। हाँ, तू बन ठन के एकदम रेडी रहू। हाँ, कुछ चाहे ओहे? चला ठीक बाटे, हम लइके आइब, टेंशन जिन लू, बस चली तई देख ली खेतवा में, हाँ? हाँ। सरवा आवत ह, बस सरवा करी की चाहिन। ऐसे अब चली भाई, नारे के तीरे जाए के पड़ी हमें। अब चली सरपताई फरपताई। भाई तो बहुत तेज से लगलो ह। खेत त हमार पूरा जोताई बाटे, जोते त बढ़िया बा सरवा। अब चलती हचाहच हम बोआई देब आलू की। बोए लायक तो है। ई सरवा कौन आई खेतवा में भदेस कइ दिहस? अरे, ये तो लइनिये से कौनो जैसे बैठा है, चार पाँच मिला का? अरे, एन्ने का अँखिया फूट गया त हमरे नाय समझ में आवत, एन्ने के नाय बुद्धि आओ कि आलू बोए बदे इतना जोताए बा। अबे राती हम चिल्लाए के गए हैं कि हम सबेरे आलू बोइब, लेकिन तबो ये हम जानत हई जेकर गुण बा। राँड़ऊ लोग आवत हिन यहाँ अपन भतार खोजे, हैं? उन्हें सबके ना जगह मिलत, बिटिया बियाह आवत हिन, आवत हू अपन यहाँ दमाद खोजे, हैं? तुहें सबके हमरे खेत मिला बाटे है, आवत हिन। अब चली हम दोबारा ट्रैक्टर चलवाई, ओकरे बाद त हमार ससुर आलू बोआए, एक त ससुर सड़ुआइन बोलाए बे। अब करी त का करी? अब कुल मनई आई हैं खेते में, देख के भड़क के भगी हैं। अरे माई लोगी बस उठाए चली आई हैं, भुच्च से बैठ गई हैं। आवत ही नहीं, हाँ। ई वाला कौनो मनई करे हो, कौनो बड़वार मनई करे हो, हम जानत हई। अउ ऊ वाला कौनो मेहरारू, कौनो मेहरिया भतरा साथ में आया त ना बैठतेन का हमरे खेतवा में? आए रहू हमरे खेते में मरवावे, अपने वहीं पिछवरमा, अपने चुल्हिया में मरवाई लेवल करा, समझू? ससुर, अब हम करी त का करी? बाप रे बाप। ससुर सड़ुआइन हमार अगोरत होए, आलू न बोआई तब घरे वाले चढ़ बैठी अरे हैं। सन्यासी भैया, इहाँ का बैठा है? मरावत ही मरइबे। अरे यार, तनी सही से बोला। जरे पे नमक जिन छिड़कल करा, का आए तई है? अरे हम ई कहे कि वीडियो वीडियो बनी। वीडियो ने हम बड़ी सरऊ। अरे अबले घरे काम हम करी तो फोन करत रहे, वीडियो बनी होनी ना बनी। आए हम पूछत ही कहीं चिल्लात है राजू। अबे दिमाग हमार खराब बाटे। का भाई? हमरे खेते में आए रहे आलू बोए बदे, पता सारे। अरे भैया, लगत हम पकड़ ली का आई। ए भैया, गरियाओ ओरियाओ मत यार, तनी। तोके काहे तकलीफ होत हो? तै हागे है? नाही भैया, ये भैया, ऐसे मत कहा। हमार देख, हमार नुकसान भा हो, हम गरियाई। नहीं तो जे करे होए, ओके सुने में तकलीफ होए। तोके काहे तकलीफ होत हो? हैं? भैया, मत गरियाओ ओरियाओ ना, अच्छी बात ना हो। भतार काटो लोगर आवत ही नहीं, भतार खोजे। हमरे खेते में भतार मिलत हैं, और कतौ नाहीं मिलते हैं। बिटिया बियाहे आवत ही सब। तो हम जात है, जा। जा, तोहे के रोके हो? आय हा ससुर, बड़का गवर्नर भा हैं, लाण साहेब भा हैं। ये नहीं बते हमार काम रुकिए, जात है, जात है, जा चाहे रहा। ए सारेन। अब सरवा बड़ी टेंशन हमें धरे हो, हमार सड़ुआइन बेचारी खूब एकदम अगोरत होई बनाए चुनाए के। अब हम ससुर यहाँ बैठा है, अब का करी, आज न जाब, आज सड़ुआइन के फोन कइ देब, सड़ुआइन रे, हम नहीं आइब। हाँ, ओकरे बाद हम बैठ के ही रखाइब, देखी के आवत हमरे खेते में। चलते हुए कोने कुसे ओरी बैठब। लेकिन अब कौनो अजोर बाटे, दिखाबो न करिहें। अरे सन्यासी भैया, जय राम। अरे जय राम हो भाई। का भैया, अलुआ बोआवे कहे रहे, खेत तो तैयार हो, कहिया बोआई? अरे यार, बोआई बदे तो आए, तुहाँ सबके किथा बदे बोलाए रहे? अरे तो भैया, मनइयो त अगोरत हन, उहाँ कनी कब्बे से का अरे करी? भाई साहब, भैया, खेतवा में देखा, कुल भदेस कइ नाए हैं। अरे कौनी ओरी? अरे हाँ, राजू, राजू। कुल हगे थन सारे। हाँ, अब कैसे बोआए आलू, बतावा तोही। तब भैया, अब कैसे का करबे? अब हमरे तो खुद ना समझ में आवत बा। अरे भाई, तुहें दिहाड़ी के सूझल ह, हमें सड़ुआइन के सूझल ह। अरे भैया, सड़ुआइन तो मान ल रोज के हइन, बाकी खेतवा त एक्के दिन क हौ। उहे तो यार, हमरे तो ना समझ में आवत बा, भतार काटिन कुल हमरे खेतवा मिला हौ। बैठे भैया, आज यहीं, आज हमहू दिहड़िए नुकसान करी, त आज यहीं हमहू बैठबे करी। भैया, भतारे कोना लोगन के बोलाई जाई ने, तब निपटाई जाई। भतारन के बोलाई का करबा त? अरे भैया, ई हगवावत है। उल्टा लात खाबा राजू, तोहरे समझ में आवत हो? कहीं पकड़ के ले चला भैया, बगले नारे के तीर हौ, का दिक्कत हौ? अरे मरी राम रे राम, ते का चाहत है, हम गउँवा से निकार उठी? भैया, एक बात, हमने जियते तोहे के गाँव से निकारी, केकर बेटवा दूध पियाए हौ? देख भैया, सड़ुआइन मिले जाए क हौ ना तोहे? पहले बात सुन। हम बतावा, सड़ुआइन जाए क हौ। हाँ, त आलू बोआई जात हौ, तू जा मिल के आवा, हमने जौन दिहाड़ी भैया होई, हमने हमार आलू बोआई के चाही। आलू बोआई है भैया। और अगर कौनो अगर अगले बगले देखाए खेते के। भैया, एक बात, नार बगले हो, हम तुरंत पानी पिया देब। पिया नारे में के। एकदम चौचक पियाए। भैया, एक बात। हाँ, हम जाती सड़ुआइन से ठीक सन्यासी भैया, ठीक, हम आऊ चला ती लिया का होती मनई। वहीं आराम मिला भाई। ते हग भाई, भाई, अब सरवा, लेकिन यार, सन्यासिया खेते में हगे है। हाँ, ई सरवा बोइया हो आलू। इसन काम करी, सरवा गरियावत है बड़ा बेद्दर बेद्दर गारी। इसन का काम करी? तोप देई न सरवा, जवन के जवन गारी गरियावत है ना, बर्दाश्त होई ना, गरिया तो मार होई जाए। जब देखी सरवा तब न, जब वैसे गरिया उतन कहा न वैसे। अब तोप दे है, चली भाई, अइहें सरवा अपन जे बोई, अपन कुदार फुदार पर चलइहें, अपन समझिहें। ई सारे हमरे खेते में। हे रे हे, ते दीवनवा है ना? हाँ भाई। कहाँ गए रहे? घरे हगे गए रहे। हगे गए रहे? तब का? कहाँ हगे है? तोरे खेते में थोड़ी ना गए, हम नारी तीर हग के आवत ही। हमरे खेते में ना हगे है? तोरे खेते में काहे हगब राजू? जाना थी तू बोए वाला है आलू, हम काहे उन खेते में हगब? करे सारे, तै इतना डरपोक है, तै नारे में कभो जाबे ना करते हगे। वो दिन सारे तै चकरोटे में हगत रहे। चकरोटे में ना हगे रे, चकरोटे के बगले हगे रे। तोहरे आँख में चलक चश्मा वश्मा बनवा रहा, समझा? हाँ। चल अच्छा दिखाओ तै कहाँ हगे, चल। हम काम खंझटिया में जाई का दिखावा तुम्हें? एकर मतलब सारे तै हमरे खेते में हगे है। जा देख ला, तोरे खेते में हगे हो, फिर हम कहे हमें। चल पहले हमें दिखाओ तै हगे कहाँ है। जा, समझा, वहाँ दोबारा खेत जाई, एक तो कैसे कैसे हम जाए ना देब यहाँ से। कैसे ना जाए देब? हम जाए ना देब। कैसे ना जाए पहले तै दिखाओ तै हगे कहाँ। हम खंझाटी में हगे जाऊँ, खंझाटी में देख ले। चल दिखा तै। हम ना जाब। हैं? ना जाब। नहीं जाबे? आज कोनो गलती ना करे, समझा? गलती ना करे है? ना करे है। हम जा ही नहीं देब यहाँ से। कैसे ना जाए देबे? तै करे कहाँ ई दिखाओ तै। जा, खंझाटी तै हमरे खेते में हगे होबे। जा देख ले, तोरे कौनो कोने दिखाई, फिर कहे तू। हैं? हाँ, गाँव छोड़ के ना भाग जाब हम। तै चल पहले दिखा तै करे कहाँ है। वहाँ वहीं सरपताई में हगे है, वहीं जाके देख ले, समझा? हम ना जाब, हटा। सरऊ तो है, हम जा ही नहीं देबे। कैसे ना जाए देब? हाँ? हम ना जाब, ना जाब, हटिया, कहा थी ना काहे ना जाब, जाबे? ना जाब, वैसे ना जाब चल पहले दिखाओ तै हगे कहाँ। जा देख ले, सरपताई में हगे है। करे सारे, वहाँ 50 मिला हगे, वहीं कैसे पता चली? हाँ, जा चीन्हा, जो ताजा होई। हैं? 50 मिला हगे हैं ते। हमें तोरे ऊपर शंका सारे। हमरे पर का शंका बतावा? ये शंका लगा तोरे खेते में गई? इतना सारे तै डरपोक है, जब सरवा चकरोटे में जाई हग सकत है, उ सरवा हम कहाँ हगे यार? हम चकरोटे बगले हगे है। चकरोटे के बगले हगे है ने? हाँ। चकरोटे आवही जाए वाला है ने? आवे जाए वाला तो बगले हगे है। चार हाथ बगले हगे, समझे? चार हाथ बगले हगे हम सारा। और ज्यादा हमार मूड जिन खराब, आज हमरे मूड बहुत डिस्टर्ब हो, जाके अपन खेतबारी जौन देखे को देख ले, समझे? जौन बार बार हमेशा जब मन के तब कह दियो ना हग के गए मेरे खेत में, दियो ना हग के गए मेरे खेत में। हाँ। रुक, बतावत है। हेलो, हाँ, कहाँ कुल मिला? हाँ, बोला, हेलो। हाँ, जल्दी आओ, खेते में आओ, खेते में आओ, दीवनवा, हमरे दीवनवा सारा अपन कुल्ला ना दिखावत हो। बोलावा। हाँ बे, हगे से उ कहते कि चल दिखाओ, कहाँ हगे ना दिखावत हो। अबे जितना कही उतना कर, समझे? लिया का कुलिन के। बुलाई दी थी। हेलो, हेलो, हेलो। सरवा काट दे। एक, हाँ, सड़ुआइन। हेलो। आवत है, आवत है। हाँ यार, सन्यासी खेते में हगे ना यार, झूठे झूठे बदनाम करबा पूरे गांव सरवा हल्ला, जहाँ जाई चारों ओर कुल हमें हगनावा, हगनावा कहत हैं। हम हगे हुए कत्तो है ही ना है। और खेते में का तुम अनेरवा के खेते में हगे है। चला आवत है। आए नारे तीरे बाहर। ठीक है सड़ुआइन, ठीक है। जो आज छोड़ देते ही, आज के बाद दिखाई जिन हमरे खेते ओरी। जो भाग। हाँ, जात हाँ, सढ़ुआइन रखा, बस हम तुरंत निकरे आवत है यार। हाँ, हाँ, साँझ तो होत हउए। चला, हम पैदले चला आइब हो नरवा पार कइके। ठीक हो, रखा।